तो? झूठ बोलत है हमका। बताओ। और बाबू? ई तो डब्बो हमार खरीदे रहा जौन बाटे। हाँ भैया, ये रिफाइंड वाला अपन डिब्बा। आइए भैया, आपके गांव में कबाड़ी, खेत खरिहान, घर दुआर, गहना गुरिया बेच दे हो भैया। बाटा के आपके गांव में, आपके शहर में शीशी, बोतल, जूता, चप्पल, घर दुआर बेच दे भैया। आइए भैया, आपके गांव में कबाड़ी, कबाड़ वाला, आपके गांव में, मोहल्ले में भैया, ये कबाड़ी। अरे, सुबेरे उठेन, गन्ना छोल लेके यहाँ रखेन। घर दुआर बेच दे भैया। का भवा, सारी पिए खाए के ताई धाय धाय पहुँच जाता है हमरे गाँव में। रहा सारे, आज तोहार अब्बे हम बताई थी। सारे शराबी कानी कहाँ के, रुक जावत ही। हेलो, कबाड़ी वाले, कबाड़ी वाले, ए कबाड़ी वाले, ए कबाड़ी वाले, ए कबाड़ी वाले, ये गरम गरम कबाड़ी वाले सुनावा ना करा। का भैया? ले हमका बुढ़िया अखबार दे। बूढ़ी अखबार? हाँ। बूढ़ी अखबार के जमाना अब चला गा। हाँ, तब का मिलत है? ये समोसा वमोसा बा। इतने मिले का तार? और जा इतना लेके आवा। ना बा। राजू देखा, आरी बगल कहूँ परा होए भैया। जा गई तो देख। हाँ, जा देख के आवा तो। जा। जल्दी से आया। हाँ, तुरंत आई। एक, दुई, तीन। ले आ गया लेके। हाँ भैया, ये ऐसे मिल जाए। ये डारा ही चलो हमारे। ले। इसमें डारा, इसमें डारा। ले। हाँ। यक्का भी मिले? का तुमका कुल दे दी? दे दे। कुल ना। ये शायद भैया धंधा बहुत मंदा बा। तोहरे माई पायल वायल नाइन लाख बेच ले। बाबा। नहीं। ले पकड़ा, ये एक ठे मिले। चानी बा, चानी। चानी के? हाँ। ले उतर राजू, खरीद ली। हमार मम्मी पहन ले आए। जा राजू, तब का उधर देखा, कहूँ बक्सा उक्सा में धरे हुए, ले आवा। लड़की को का तबियल है? जा लेके आओ, देखी तो। लेकिन ओके कई ठी दे दे। ओके? हाँ। एक, दुई, तीन ठी देबो ओके। हाँ। अरे सरबिया, ए सरबिया, ए सरबिया, ए रुक, रुक यार, रुक, रुक, रुक। लड़की चला। जा यार। का भैया, के समय ढकेल देता है? ढकेल का, कब्बे से यार गाँव भरे में हेरे तावत ही, आज तुम्हें सुनावे लाग रहे। राजू, यही कान फाड़ के चिल्लाता। का कहले थे? भैया, जैसे केहू के मेहरारू गटई में के सोने के होए। हाँ, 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 हाँ। वो, ये अंगूठी होए सोने के। अच्छा, अच्छा। और जौन बाटे जैसे जो कानों में पहिने थी, ये होए। अच्छा, बाली। बाली। हाँ। और ये नेकुरा में के किलनी होए। और ये किलनी का हो? अरे, किल्ली, किल्ली। उहे, उहे, उहे। अच्छा, हाँ। अहे, जैसे एक गोड़े कंगरी में के, हाँ, हाँ। जौन पहिने थी, हाँ। केहू के नाव न लेब, ना कहिए हमरे नाव मीना आया। हाँ, लेबर के ना बहुत मार मार, हमें मेरा ना खुदे अटे मीना। और ई बता, तू ई कुल लेत है, कबाड़ी वाला बन गया है, हमार देवता बियर के बोतल। हाँ, और भैया, ई सब ले सरसों है। ई सब ले है। अरे साला। एका ना लेबा? अरे भैया। अबे, ए, ए, सुन, नटवा। ई हमार डब्बा चुरा लेके आया तो रिफाइंड वाला ना? ना है। ये दीस ना? ई ना है, देखी गाँव में के लड़के आए रहा। नहीं, ये दीस ही। ये दुआरे हमरे रोज आवत रहा है। या हंसत में देखा। बताओ, सारे बताओ। हमारी दे रहे हैं। काहे चल के हमें घर से आए? बताओ जल्दी से। बताओ। बताओ जल्दी बताओ। ये खाई मन का रहा है कि भाई ये। तो तू चला लेगा मतलब? हाँ। और ये साला, ये कब देखा सारे का है? मेरा, और ये अपने अम्मा पहले चुरा रहा है बाटे। भाग, भाग, भाग। अब वो कबाड़ी वाले इतना तो लुटेरा हो गया, जोन बाटे, इतना चूतिया बनावता बिनारन का। गलत जगह फंस गया। हैं? का भैया? का भैया ना, तू सोचे ये भाग जा, गुस्सा ना लुआया हमरे। राजू नहीं के, ई सब हम ना खरीदी, ना बिकाए। अच्छा, पहले वो जो ना, हम यार, हमको खियावा यार, वो का? लच्छी अच्छी यार। क्या कुछ कबाड़ी उबाड़ी लेके आओ घर से? कबाड़ी वाड़ी? हाँ। ठीक है, ठीक है। लच्छी हम सारे दे दी और चूतिया बनाए दी। 10-20 बोतल लेके आए। ए ना हो, ये मिली कि ना? और लावा राजू, एक ठिन काव देई तू का हम। एक और? और लाओ चार पाँच ठी। अच्छा, थोड़ा ही क्या होती? हाँ। आ जात है ये। अब देखा पाई हम जात ही आए? जा भैया, जा। अब यही चूतिया बनाई दे, लेकिन तब बनाए हैं। दुइये दे, बन जाई बढ़िया चूतिया। लड़कियों की साला पता नहीं कहाँ से आएगा कुत्तवा। ले, ले, ले आइन। कैसे देबे? ले, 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 जल्दी से। ला, हमें खियावा। राजू, ई तो हमरे माँ के कुलिया। तोहरे माँ के ना यार, हम ताले में से बीन के लेके आए, तोहरे माँ के यार। भाई, हम ही ना भाई। भाई, तू चूतिया बनावत हा। ई हमरे माँ का देख ले। नहीं यार। देबा कि ना देबा हमका? भाई। दे यार, हम खाई। या भाई, अब हमें चूतिया बनाए दिया। ऐसे ऐसे चार जने मिल जाइए तो हम तो लूट जाब, बर्बाद हो जाब। अब जाई कौनो बिना मेहरारू के मिले खिंचाए ना, काहे से सारे हमें मारे यहाँ बर्बाद कर दे। लाई जे का कपड़ा डार के आ बताओ, गिराऊ जिन, ठीक बा, हम जल्दी जल्दी धोई ली। आएगा कबाड़ी, कबाड़ी। ए कबाड़ी वाला सुना। का मलकिन? आवा, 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 तू ही के लगता रहन मलकिन। कबाड़ी वाले का लेहे हा? हम कचरी लेहे है, इहे कचरी बचिन में, बाकी सब बिक गा। बच्ची हियाँ आओ। थोड़ा किनारे हो जाई। कचरी वाले जौन एठे फुग्गिया मुग्गिया ले रहा था, हमरे बिटिया के दे देते हैं। फुग्गिया मुग्गिया त नाई ना, उ खतम होइ गए गाँव में पूरा बेचत बेचत, इहे बची गया। बुढ़िया घरवा ले आओ, हमार बिटिया को खवाए दे। बुढ़िया के बार वाला जमाना चला गा। ये लेबे बच्ची? हाँ। 20 रुपए के ठिया। हम नहीं ले। न लेबू? अरे तोहार मम्मी पैसवा देइहे, ले खाई ले तू, जा ले। ले बहनी। जा तू यहीं से जा। अरे लड़की आवत है तो पैसवा खाए ना लेत है, लखत आवत ना यहाँ। लेकिन तू पैसवा न देबू ना, तबो तुमका कुल आपन लुटाए देब जितना हमार रहे। ठीक बा? तू हमरे साथ चली चल, कितना नीक रहा। भगवती धरू। बन रोज एक मोले इनके सथवा चला चली। बहुत तोरे आवत है। अरे मलकिन। देखी इनका है, ये 1 रुपल्ली, 2 रुपल्ली वाली लइके हमका अपने सथवा लिया जात हैं। अरे हमहू कमाइत बहुत मलकिन। देखत है ये झोरा ठोरा टांगे आ, बतावत है, इतना कमाइत है। अरे हमें कुल जान ले, रुपये रुपये बा। आजकल कबाड़ में बहुत रुपया होत है। बहुत की देखित है। कबाड़ी वाले, कबाड़ी वाले। अब देखत है गेद गदहरा के हमार पहलवा एक ठे हमार गदहरा वाला जग बेच लीस, मिलता ही ना है ना। काज नहीं कौने कबाड़ी से बेचे, हम ईमानदार कबाड़ी है दुल्हन। देखत है इतना कमात है, फटहा अंगोछा लइके दौड़त है, आया। तो मलकिन ही कहा था ही ना, बड़ी नीक लागत है हमरे सथवा चली चलते। जब से तुम्हें मैंने देखा सनम, मेरे आँखों में तुम, मेरी सांसों में तुम। अरे यार, फटाई फटाई अंगोछा लइके चला यहीं, मान ले। अरे कबाड़ी के धंधा के यही कबाड़ी के मैं चलब ना। बहुत की। हाँ। अरे हे कबाड़िया तो फिर आई गया मेरे खिया, हैं? का भैया? का कहत रहा भौजी? कुछ ना है। जानता है? हाँ। ये हमका उल्टा सीधा बोलता है। तेल सारे ये लखा, ये तेल दी। पल्ली एक नहीं, रुपया ये नहीं है। और का कहत रहा जल्दी भाई बताओ। चला, चला। कुछ ना, ये कहा था हमार खरीद ले, हमहू दुई पैसा मिल जाए। ये बात रहा है? नहीं भैया, तो? झूठ बोलत है हमका। बताओ। और दादी? ये तो डब्बो हमार खरीदे रहा जौन बाटे। हाँ भैया, ये रिफाइंड वाला अपन डिब्बा एका लइके चला। भाग, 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 कहीं निकले नहीं, भाग, भाग। भाग। साइकिल लेके घर दुआरे छोड़ दो। साइकिल भाग। ले, अपने घर के भाग जे ना तो ब्याह ना। हाँ, तो भाई ले, इसको दे है। अब कौन मिलेगा यार, अब कौन मिले? अरे, जी, बहुत धैले लेके चल रहे, देखे तो। हाँ, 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 हाँ। नलिया ले, कुछ नलिया, नलिया, नलिया। हाँ, जल्दी। ए, लिया भौजी, नलिया, नलिया। हाँ, सही काम किया, जल्दी, जल्दी, जल्दी। बस, हाँ, जा। चला गए, चला गए, भगवती काटे कच्ची पाएगी। बड़ा बढ़िया स्टाइल खेले तो सुनना। हाँ, सही कहे भैया, ले, ले, कहूँ ले, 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 भाग ले। हाँ। बच्चे दे दे। हाँ। बच्ची अरे। सोच गए लेकिन भाई। बहुत बड़ी दिमाग से तो सही रखी। पैसा आवा था, हम अपने बिटिया के लिया के लेके हाँ। आ रहे, दवाए हैं अच्छा, कि? अच्छा, हाँ, चला, चला, चला।